झूला ही। बतावा ले, पंचमी आई गे और सब झलुआ झूलत हिन, और हम झलुआ झूले के ना पावत ही। अपने नैहर में रहन है तो पूरा गाँव गोठ गोठ हम झलुआ झूलत रहन, और हियाँ तो हमका घर से बाहरे ना निकले के मिलत। चलत ही इनसे कहबे, चल के हमरे लिए झलुआ पर आवे। हो देखा, ये तो टांग पसार के सोवत है। हे, उठा तो। हे! का रे, चौंका दे? पंचमी आई गे बाटे और सब झलुआ झूलत बाटे। तो? और तू सोवत है, हमार इतना झलुआ झूले मन कहत बा। चल के यही लागे हमरे ताई झलुआ पर आवा। अरे, हमरे खिया झलुआ ना परा हिया, समझू? अब बहुत शरीफ लोग रहत है हिया। और तोरे झलुआ परत है? हाँ, हम अपने नैहरे में रहन, पूरा गाँव गोठ गोठ हम झलुआ झूलत रहे। चल के यही लागे हमरे लिए झलुआ पर आवा तू। अरे बहेली गाँव हुआ तोहार, कुल सारे बहेला हुए, तब तुम्हार झलुआ परत है के गोठ गोठ झूलत हो? हाँ तो रहा दा, हमहू बहेली रहा, लेकिन हमरे लिए झलुआ पर आवा। तोहो मनबू ना का? हाँ, ना मानब। राजू, उतना ऊपर के चढ़े? तू चढ़बा, और के चढ़े? हाँ। हाँ। और कहूँ गिर गिराई जाई तो? अरे गिर गिराई जाबा, कैसे गिर गिराई जाबा? संभर के चलबा त कैसे गिर गिराई जाबा? चला जौन होए हम देख लेब। चल के पहले झलुआ पर आओ, हम झूली। चला अच्छा। चला। रस्सिया कहाँ बा? जा जौन बाटे ही लागे रस्सी लेके आवा। ठीक बा, ठीक बा, लाओ। हाँ। हो देखा, हमार मन झलुआ झूले ताई तरसे। लागत बा तू नाक कटौबू। हमरे गाँव पतो है ना? हाँ। घर मा झूलत ही। तोही खान ना, बहलून खान जाए गली गली घूमे। अब चुप रहा, तू कुछ ज्यादा बोले लागा। चला। चला। चलबू? हाँ, चलत है। का हुए? चल तू घरा झुला दे। चुप रहा, उतने मजाक किहा जितना चल जाए, ठीक बाटे? चल ठीक। चला। अरे चला, हिलावा ला रही। ई का कहत है तू? अरे वही बैठबू ना, तब बैठ हिलबू। ओका हिलाउब ना, झुलाउब कहत ही। अच्छा, अच्छा, झुलाउब कहत। हाँ। ओहो, ई जौन बा, कौन बढ़ई का छोले रहा है के पेड़िया हो? अरे वही हमरे बाबू जौन बाटे, बहुत माने जाने बढ़ई के दिहे रहे। हाँ, बहुत बढ़िया माने जाने बा। जौनी मेर ओकर देह बा ना, साफे ना भय बा। बढ़िया। चला लइके। चला। ले आवा, आ गया। निहुरा डारी। अरे तू ई का कहत है? अरे हम पेड़वा कहत है, निहुरा बा थोड़ी सार और निहुर जात। पहुंच जाए। अरे अब ये से ज्यादा ना निहुर पाए। अच्छा। हाँ। अच्छा, एक काम करा, चढ़ा। अरे, तू ये कहाँ चढ़े जात है? तू ये कहूँ चढ़ा? अरे, माहुर गाड़ो, हम पेड़वा चढ़े कहेन, ऊपरा चढ़े ना कहेन अपने। अच्छा, पेड़वा पर? हाँ। अच्छा, ठीक बा। दिमाग खराब कर दिस भगवती काटा। पकड़ावा। अरे का पकड़ाई? अरे रस्सिया पकड़ावा। हाँ चला पकड़ावा, फिर पहले थोड़ी और ऊपर चढ़ा। तुम घूमली का? अरे चढ़ क्या? लावा। ले। अरे जवन तोहरे बाबू दे रहे पेड़िया वका कब देबू? वका। अरे ले, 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 कुल लइके जा। हाँ, नाहीं सरक जाबू। ए, बाझत बा। अरे तू वका लइके कहाँ जात है? पटरवा, पटरवा निचवा रखा। अच्छा, निचवा? हाँ। अच्छा, निचवा लागे। तहार बस चले ना तो कुल लइके चढ़ी जा तू। ठीक बा, ठीक बा। चिल्ला ना बहुत। हाँ, चढ़ा जल्दी से। चढ़ी ना पावत है, देश के कवाहित करत है। अरे चढ़ी तबे तो रुकी है। ए, जा। अरे लेबू? हाँ, लेत है। हाँ, परा बढ़िया। दोनों लेबू, अक्के लेबू? दोनों लेबे। हाँ, ले। हाँ, गिराओ, गिराओ। राजू नहीं के। अरे, हथवे ना पहुँचत बा तो कैसे खींच ली? आय? हथवा ना पहुँचत बा। अरे पहुँचावा ना, अब बैठी। हाँ, जल्दी पकड़ा। ये सर के क्या दहो जरा मुँह। अरे दादा, हालत खराब होइ गया। का झलुआ झूले के बात है। ला बैठा झूला। हाँ, डारे तो जानत है। अरे, जब हम छोड़ के रहन ना, हाँ। तो बहुत डारत रहन। अरे, का डारत रहे? अरे, झूला डारत रहन। ओ, हम तो दूसर कुछ समझ लिहन। बैठा। बैठा थे। अरे, कैसे बैठी? अरे। अरे, गिरबू ना। हाँ, वो तो हाँ। कहत रहू, गाँवा गाँवा झूलत रहने के बगिया बगिया। हाँ, तो झूलत तो रहबे किहन, चला झुला। अब तोहरे जोरे ना बा कि हमें झुलाए दा। हाँ। हाँ। हमरे बहुत जोर बा। तो झुलाइ के देखावा। ये झुलाउब ना। हाँ। हाँ। देखी थे केतना जोर बा, लगा अपन जोर देखी। लगावत है। हाँ, देखी। तैयार लगा। हाँ? हाँ, हम तैयार है। खड़े खड़े मारी कि बस? का मारे कहत है? पेंगा मारे कहत है, और का कहत है? हाँ, तो इसे सही सही ना बोल पाउते। हाँ, हिलाई? हाँ, हिलावा। कस के हिलाई, जोर जोर? नहीं, जोर जोर हिलावा। अच्छा। हमें धीरे से ना मजा आवत। ठीक बा। और कस के झुला। रुकबू? बे, तोहरे तिनको जंगरे ना बा, तू झुलाई ना पावत है। अरे यार। और कस के झुला, तिनको मजा ना आवत बा। अब हिलावत ही, रुकी जा। भाई, बढ़ावे था मौसम हुआ ना। और कस के झुला, मजा ना आवत बाटे। ए यार, तू तो जीव ले लेबू हमार। हाँ, और कस के, और कस के, मजा ना आवत बा, और कस के। हाँ। अरे राम, यस न हुआ रस्सिया टूट जा, हम गिर पड़े। हे भगवान, बचा रहा। का जनी कैसन मर्द पाई गए है, इनके तिनको जंगरे ना बाटे, एक ठी झलुआ ना झुला पावत है हमका। यस मर्द बा जो तुम्हें थामे है। अरे जौनी मेर थामे है ना, ओका हम ही जानित है। अरे का करी जी, ना दे दिया थे तो का करी? अरे का जो दे दिया थे? अरे जी ना दे दिया थे तब का करती? दूसर आदमी होत इतना बढ़िया झुलात, एक ठी झलुआ ना झुला पाता। ना तो मैं झुलौबे ना करब। चुप मार के झुला। झुलाओ ना, बता देते दूसरे का नाम लेबू तो। मूड खराब करत ही। अब एक तो जाए तिनकी मजा है, इतना बोलेन तब जाए तिनकी सही झुलाइन। इतना ना बोली ना तो और ना झुला पावे। दारू बहुत खतरनाक होती है। रुका, अब हम दूसरा गियर लगावत ही। अरे तू दूसरा गियर लगाओ, चाहे चौथा गियर लगाओ, चाहे 10वाँ गियर लगाओ, तब तू हमें ना झुलाए पाई। हाँ। हाँ। समझ जा। हाँ, समझ जा। समझ जा आप तू। हाँ, हाँ, देखी थे। आज बाद नाम ना लेबू झलुआ के तू। समझो कि ना? देखी थे तोहरे दूसरा गियर में केतना दम बा, देखी थे। दूसरा गियर लगाते हम तो तोहर हालत खराब हो जाए। अरे देखत है। चक्रव्यूह चालू बा। हाँ, देखी थे। ई चक्रव्यूह तोहर काम ना कर पाए। देखा करा, हमरे खुदे आवेला चक्कर। ए, ये मारा। बस ये हुआ, ये हुआ था दूसरा गियर, तो हमें तिनको मजा ना आया। एमे तिनको मजा आवत बा, ई धीरे धीरे इसे उखड़त बा। अरे जब ले पूरा एक बीघा ले ना पौड़ी तब ले का ई ले, दूसरा तीसरा गियर समझ में ना आवत बा ना? अब ले, चौथा नंबर लगावत ही। लगा। अरे राम रे राम। झूला ही। अरे ये का कर दिया तू? नहीं, झूला बड़ी सौकी हो ना, झूला। अरे राम ही का कर दीन। चौथा गियर लगाए है। हमें गिराई दीन। हम चटाई गए। झूला, झूला, देखो, झूला सब तुम्हारा। बड़ी झलवा, झूला वाली बा। आवत है, अबे तू का घरे बतावत है, हम आवत है, आवत है। हाँ, आवत है। जाए दा, वो चला गइन तो का भय, हमरे इतना दम बा, हम अकेले झूल लेब। चलत हई आज हम अपने झूलबे। साल भर एक दिन हुआ, हम एका ऐसे ना बर्बाद जाए देबे। चलत हई अपने झूलबे। झलुआ पड़ा ये देखा, पतरकी तो झूलत बा। हो, हमहू चलत हई। कहब भैंसो से कि जौन बाटे, चले अपना झलुआ परावे, हमहू झूलब। नाहीं, साल भर के दिन बेकार चला जाए। चलत हई हम कहब, चली देखी तो। आम की डाली झूले जनक दुलारी ना। झउआ खर ए, जान ए, यार, का करत है हो? अरे का तुमका ना देखात बा, का करत है, निरावत है, सब में खर भय बा हमें। ई कहत है, देखत है, पतरकी जौन बा झलुआ झूलत बा। तो? अब बताओ, साल भर के दिन हुए, हाँ। अब चला हमरे उतार पर आवा झलुआ, हमहू झूलब, हाँ। हे देखा, बुढ़ापी बेरा आए कि झूलत झूलत मामूली तुहें झुलाए है। अब चली जौन बा, हम तोरी ताईं झलुआ डारे। हे देखा, नाही चला, हमरी ताईं झलुआ झूला, अब हमहू झूलबे। उ झूलत बा पतरकी। तो मनबू ना? नाही। एक काम करा, जा वही पतरकी के हमार झूल ले तू। अब उ झूले दिया कि ना झूले चला दिया? देखी कैसे झूले दे, चला। हाँ, चला। झलुआ ना झूले झलुआ डारा तो चला ओसे कहा, ना तू झूले न देत का करबे हम? चला देखी थे। हाँ, या देखा पतरकी या झूलत बा। हे, हे पतरको। का? हम ना डारी पाए, तोहरे वो डारे हैं, तो तंची वही पे बैठा लिया। हमार वैसे ना पेट भरत बा, एनहु कानी कहाँ से हम बैठा ली, वैसे ही छोट भरे बा। अरे हम झलुआ कहा थई। हाँ, हाँ, हमहू झलुए कहा थी, दूसर कुछ ना कहा थी। अरे थोड़ी बैठा लिया, नहु झूल लिए जौन बा, सीजन बा। अगर हमार झलुआ टूट गया, तू का देख पड़े? का दिया? नवा झलुआ बनाई के। ओ, हम कहीं दूसर के कुछ लेबू। ठीक बा, हम झलुआ दियब तोहे। ठीक बा, लेकिन झलुआ टूटे के ना चाहिए। आओ बैठा। बैठा हो। बैठी? हाँ, बैठा। ले बैठा। हम पकड़े ही। अरे बैठा थे। हाँ, बैठा। देखी, देखी उल्टी न जाए भाई। हाँ, बस अब सही रही है। ठीक बा अब? हाँ। झुलाई दी अब? हाँ, झुला। ओ पतरका, झुलाई दी? झुलाई दा। काव करी, कुछ गाय वाय दी? हाँ, हाँ, गौबू। हाँ, गावा, गावा, गावा। हाँ, हाँ। झलुआ बंद करा बनवारी, हम घर मारी जइबे ना। झलुआ बंद करा बनवारी, हम घर मारी जइबे ना। सास ससुर घर ही रहत होइहैं, सास ससुर घर ही रहत होइहैं। कहाँ गई जनक दुलारी ना, झलुआ बंद करा बनवारी, हम घर मारी जइबे ना। झलुआ बंद करा बनवारी, हम घर मारी जइबे ना। अरे। ये मोटकी बताओ, झूली भए कि अबहीं और झूलबी तक? नाही, अबहीं और झूलब। हे पतरकी बच्ची, तंची और तेज से झुलाओ, मजा ना आवत बा कुछ। बताओ, इन्हें मजा ना आवत। इनका मजा ना आवत बा, अपन मन खड़िया दिए हैं और हम टिटहिरी ऐसे इनका झुलाई, उनका मटको पर। हाँ, हाँ, बच्ची, तंची और तेज से झुलाओ, खूब बढ़िया झुलाओ। हम तोका ये माडल झुलाई ना कि तू दोबारा नाम ले। हाँ, झूले रहा, झूले रहा, तोहार मन भर जाए। अरे, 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 मजा अरे, निमोर गाड़ी, हमके चटवा दीस, पतरकी जान के चटवा दीस। हमार भैया तू, भैया, अब हमार भैया, हमार जलवा टूट गया। चल भाग चल। जान के मैं गिरा। जाओ, मैं सुन जा। चिल्ला दे ओका। जाओ, ये चिल्ला।